कहाँ है भैया हमार? सब ओर हेरियान देखी, यही घरा तो नाहीं है, यही घरा होइ सकत है, हुइहैं। पता नहीं है, पता नहीं, देखी, हमें लागत है, काहे से और कहूँ तो जइहैं ना। भैया, भैया, ए भैया, ए भैया। का भाई रे, काहे इतना हाफत हो? अरे बतइबे का होइगा? ए भैया, अरे उनके चौकीदार के लड़कवा के बियाहू आए हैं। तो इमन हाफे वाली कौन बात है? अरे भैया, जानियो नहीं, अरे बिटिया वाले अतना बड़वार मनई हैं। अरे तो तुहका कौन परेशानी है? अरे जानियो नहीं, हमका परेशानी कौनो नहीं है, परेशानी तो तुहका है। हमका कौन परेशानी है रे? अरे जाने नहीं, अरे हमका कौनो नहीं। अरे तोहरे खेतवा और दुअरवा तोहरे देखावत है उनका बियाहू वाले का। अरे चलो केहू के घर बस जाए, वैसे ही बताओ रे बिटिया वाले का करत हैं? के का करत है? बिटिया वाले। अरे बिटिया के भाई नेटवर्किंग मा काम करत है। नेटवर्किंग मा काम करत है? अच्छा ये बताओ भैया कि नेटवर्किंग प्लान में का करे के रहत है? अरे नेटवर्किंग में का करे के रहत है? अरे 300 रुपया के पहले एक कोट ले लो, और एक बढ़िया जूता ले लो काला, एक बेल्ट ले लो, और एक कलम लगा लो, बस। फिर का करे? फिर का? फिर लियो, फिर पैसा ही पैसा है। अरे तो पैसवा के देई? नेटवर्किंग में जेहका जोड़ो, पैसा वही से लियो, चाहे वो भैंस बेच के लावे। और ऊ कौन मेर कमाए? वह तीन जन का जोड़ के कमाए। मतलब एक दूसरे का चूतिया बनाओ और झूठ बोल के अपना पैसा कमाओ, हैं? हाँ, यही का कहत है नेटवर्किंग। जतने झूठ बोलो, जतने जन का जोड़ ले जाओ, उतने पैसा कमाओ। बस खाली झूठ बोले के जाने, अतना झूठ बोल दो कि पैसा नेटवर्किंग में बहुत है। फिर चाहे जितना करोड़पति बन जाइयो लाखों, रातों रात। BMW लावे का है, झूठ बोल के पैसा कमाओ।